बाजार जात हो? हाँ। ऐसा हम्मा घर से टिकिया, चाउमीन, बर्गर, फुल्की ले आयो। ये का करे? काल भूखी रहबे तो खाबे का? अरे, ये रोड बहुत खराब है। अरे, तो ई बम्बई थोड़े हुआ, ई गाँव देहात हुआ, हियाँ सब ऐसे रहत है। कहूँ ईंटा लाग रही, कहूँ गड्ढा रही, कहूँ कच्ची रही। पैदल चली ना मिलत है, गाड़ी घोड़ा कैसे चलत है? अरे, तुहैं कहूँ आवे जाए के है, तुहका घर मा रहे के रही खाली, वह खाना पानी बनाए देन करे, और ओकरे बाद में सारा काम हमरे हियाँ नौकर चाकर लाग है। खेते में सब काम करे वाले आदमी आवत हैं, फार्म देखे वाले दूसर रहत हैं, सारा काम होत है आदमी से, तुहैं टेंशन कौनो ना है। यही पे यहाँ बैठो, रुक जाओ, हम पानी वानी मंगाए थे, हाँ? नौकर के कही थे लेके आवत। यही पर यहाँ अपहार के बैठी। हमरे गाँव देहात में कुर्सी और बेड वेड ना, यही रतियो के सोवे के परी। अरे पनिया पी लियो, चलो और तुहैं बताई दी घर के सारा सिस्टम। यहाँ गाँव का जान जाओ जौन मेर करा जात है, नहीं हुआँ अगर खाना वाना ना बनाए पाइबो। चलो तुहैं हम किचन उचन दिखाई दी और काम बताई दी। यही से पी जाई। अब गाँव देहात है तो यही में पिए के परी भाई, हम बताई तो है, ई शहर ना हुआ है। ते पानी पी जात है। अब गाँव में यहाँ यह लोटा गिलास से पी जात है, वहाँ बिसलेरी नहीं आवत है। ते पी ना पाइबे। हाँ, चलो तब नल से पी लियो। ई यंत्र देख लियो। ई का है? ये हमरे गाँव के यंत्र हुआ घर के, जम्मा तुहैं कुटावे पिसावे राइस मिल या चक्की या दुकान पर नहीं जाए। यहाँ गाँव के यंत्र हुआ, यम्हा ऐसे डाला जाई, यम्मा नहीं है, यम्मा है, आओ दिखाई। यही में ऐसे डलबो जबी, और ऐसे धइके गार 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 नचइबो। यम्मा से आटा, पिसान, दाल, जौन भी तुम्हें काम हो, सब यम्मा से निकले लगे। और वह बनाए के आदमी खा। ठीक है? ये सब हम ना कहते। अब का हम तुम्हें बताए ना रहा, गाँव हमार घर है, तुम्हें यह कुल करे के पड़ी, तब तू कहत रहे वहाँ सब ठीक है, सब ठीक है। और एक बात सुन लियो तो। ई कुल थोड़े ना हम जा रहे हैं, ई कुल करे। एका कुल हियाँ करे के पड़त है, गाँव हुए, वहाँ खरीद के नहीं आवत है हियाँ। और चलो तुम्हें दिखाई, अम्मा जौन मेहररुए शहरों में करवा भूखी रहती कि नहीं? हियाँ गाँव देहात के रीत रिवाज हुआ, ई करवा हियाँ भूखा रहे के पड़त है। अम्मा चाउर धोए डारियो, काल करवा है, ठीक है? हाँ। और उम्मा डाल के, उम्मा झुरवाए के, उम्मा पीसे के पड़ी। इतना तो करे के पड़ी। करवा भूखा रहत है आदमी के, लंबी उम्र बढ़ावे करती। तो तुहूँ अम्मा अगर मोहात हो, जैसे आई हो, वैसे करवा दिन भर निराजल रहे के पड़ी भूखा। ठीक है। और आओ दिखाई दी तुम्हें। हमरे सबके जौन शहरों में बाथरूम कहत है, जौन में नहात धोवत है। ये हमरे सबके बाथरूम हो, मान लियो है। तो यहीं नहाए धोए के पड़ी, यहीं बर्तन सर्तन धोए जाई, यही बाल्टी साल्टी में कपड़ा लत्ता धोए जाई। यहाँ ऐसे खुले में नहाए जात है? गाँव देहात में बता नहा तुमसे तब्बो नहीं समझे रहा। ना ठीक से नहानी बना है, ना दरवाजा लाग है, ऐसे खुले में यहाँ कैसे नहा जाए? ये वैसे कोनो मेर एडजस्ट करे के पड़ी। और आओ दिखाई तुम्हें। ये देख लियो, ये एक यंत्र और हुआ है। वहाँ जौन दुकनिया से पीसा मसलवा आवत है, हमरे गाँव में ये सिलिया से पीसा, एका सिल कहत है। एका ही धरबो जब ये ऐसे, और यही पर दुई गांठ हरदी धरबो, यही है। तो यही पर धइका ऐसे ऐसे खून जाई। एका धइका ऐसे ऐसे जब रगड़बो ही, तो महीन हो जाई। एका ऐसा पीस के बस ले जाओ, सब्जी में यहाँ छोड़ दियो, बस वो बढ़िया से बने, नंबर एक पे बनत है। तो हम ना कह पइबे इतना मेहनत। अरे तो हम बताएन ना, फिर तो और आओ दिखाई, करे के पड़ी वो सब। यही देख लो, ये हमार किचन हुआ। ये मेर किचन हुआ था। किचन हुए भाई, बताइत है तुम्हें, पहले समझो एकर खूबी। खासियत एकर पहले जानो। अम्मा जो ऐसे लकड़ी धरबो, ऐसे ऐसे बार देबो, भक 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 बरी। धुआं लागी। अरे भाई, देखत ना है, सब काला होइ गो धुएं धुआं से। अरे तू ना काली होबो, परेशान ना हो, उतना नाहीं लागी, उड़ जात है धुआं। और चलो बताई तुम्हें, बैठो बताई। और जाई हम तुम्हें करौआ भूखी रहबो तो बाजार से कुछ सर सामान ले आई। बाजार जात हो? हाँ। तो ऐसा हम घर से टिकिया, चाउमीन, बर्गर, फुल्की ले आयो। ये का करे? काल भूखी रहबे तो खाबे का? अरे पागला हो, ई कुल खावा ना जा, तोहे बताई थे, निराजल रहा है, समझत खाएगी। ला अपने मम्मी के लगे फोन लगाई, पूछी काव काव खाए जात। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। ठीक है। अरे कहा थी नइया करवा भूखी रहि जात है, तो हमें काव काव खाए जात है। कै दाईं खाए जात है। टिकिया, फुल्की, बर्गर कुछ खाए के ना मिली। हाथ में निराजल रहे के परत है। अरे, सामान ले आए ना तुहाँ करवा वाला। ले आयो? हाँ। और ई हुआ चलनी, एका ऐसे देखा जाए, यही में दिया धई के। हाँ? ई हुआ करवा चौथ कथा, का पढ़ा के हो, यही नीक नीक ज्ञान के बात है। करवा चौथ माता का फोटो है, देख ले। समझ में आइगा सारी बात? हाँ, आई समझ। अब ऐसे कुल करे के परी, करवा पूजे के परी, और चलो आपन तैयारी कर लियो करवा के।